के साथ अंगनवा में, अंगनवा में, बड़ा मजा आवे दुलहिया में, बड़ा मजा आवे दुलहिया में। रुक, पहिले ई बताओ सारे, उठ, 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 उठ। का है? ई बताओ पहिले, ई बताओ, बिनिया पीटे ते करियवा चश्मा काहे लगाए है? अरे बिनिया पीट के जात का खातिर बेच के मेहरारू बोलावे। लग जाबे। और कहाँ जा? अरे सारे, ई बताओ, अब तोर गवान उठावन करबई भवन है, और ते अबहिने ससुराल जाबे? और का बिने मेहरारू के रही है? अगर जब तय चला जाबे, तो बताओ हमारे कोनो इज्जत होए? अरे इज्जत का, गाँड़ उठाई के हम रोटी बनवत है, साग बनवत है, हम जाने खाना बनाए पड़त है, तो है कम। तू तो मोछा टेक के आ जाबे, कबे जाओ बेटवा हुरी। तो देबे न बनाई के, हाँ? राय दे, हम इन पतोहिया के जाके बुलाई अब, समझे? हम जाबे सहुआइन से रख के मुलाकात करे, जाना। देख, कान खोल के सुन ले, अब तई ना जाबे, अब तई 2 साल ना जाबे, अब हम जाबे, जब तक बूढ़ा हम ना तब तक। देख, तई ज्यादा बड़र बड़र ना बोल, समझे? का बड़र बड़र, जाब ना ससुराल। करी बताओ, अरे राम हो, करी सदरिया हम पछाड़ के डारे हैं, अतई काहे खातिर पहिन ले? काहे खातिर पहिन ले? काहे खातिर पहिन लिया? जा ससुराल और काहे? ससुराल तई ना जाबे, समझे? ससुराल ना जाबे, हम जाबे अपने समधी सब मजा हो जाबे। जा मरी बुढ़ाई जा, हाँ। नहीं तो हमार कोनो इज्जत ना। अच्छा, ये हमार सदरी उतार दे, हम पहिर के जाए जाबे। अरे तो हम का नंगा हो जाए क्या? अरे तो जाके अपन शर्ट वर्ट पहिर ले। Shirt shirt. आ कान खोल के सुन ला, तू अब साल भर न जाबे, समझे? काहे न जाबे बड़ा? ना जाबे, अब अगर तई जाए लगबे तो हमार इज्जत ना होए, अगर तई ना जाबे तो हमार समधी देखी दूरे से लेके मीठा पानी दौड़ी कही, "अरे, अरे, अरे, समधी राजा आवत।" तो भाई भैंस चरवावत रहत, हमेशा बतलात है। हाँ, तो भैंस न चरौबे? दो ससुर है, बटुआ भरे पी ले जइही। अब भैंस न चरई। हाँ, खाना हम बनाई। कई रोज से कहते, "बाबू, जा बुला लिया," तो नहीं जात हैं। अरे, तो ससुर पैसा रहे तब न चला जाए, कैसे चला जाए? कहाँ भैंसा बा? कर सर, पैसा कहत है? पैसा। पैसा, तो पैसा ही मारा हम पीटत है ना गेहूं। तो गेहूं वो पूछबे? खाए के ससुर की एक अंगुरी तक नहीं बा। अब बेची ही दुकाने में। अरे, तो हम ही तो बीने रहे। बीने रहे तो भाई नहीं सकता, हाँ? एको दाना वाना जाए ना। दे तो बताए, सदर उतार दे, हम जाए, हम बुलाए पतोह जा, के। सही जाओ बाबू। हाँ, हाँ, जा। चल, इसे पहले समझ लेकिन एक चीज बा बाबू, जाए ना, तो थोड़ा सड़ुआइन से मुलाकात कर ले, इतना ये तो मन रहा। तो ज्यादा जरूरी बा, हाँ? इना सोचता कि बाबू से कम से कम मिले गई समधिन से पता चले बा, मर हेराई जाए तो हो जाए। लेकिन हे जीवन में मजा। अरे, तो हमें सड़ुआइन के बियाह हो जाए, तब हम जाब ससुराल। अरे, चाल नहीं हो जात बा। अब, अरे, होइन जात का भा? चल, अच्छा, तैयार हो जाना, चल आवा। बड़ा तू। चल, ई पतोहिया के बोलाए आई। जान, हमार समधी ते इतना मानत हिन कि हाँ, चल, इसे समधिनी से पहले मिले आई, और पतोहिया के बोलाए आई। नहीं तो उ बेटा उना सर दे मन नरिया था। पतोहिया रहता तो बढ़िया मोट मोट कोचा दे देता, तो गजाना गरम गरम खाई ली थे। चली बोलाए आई तो बताई। का बताई, एक त आँच इतना लागत बाटे, एक हमार बिटिया बा, बिह बर दे है ओके, तबो नाहीं ओकरे सहूर बाटे, यार, नहीं बनाई दे। भग अम्मी बनाई दे। चल, होई गया, बनाई के दे दी, खाई ले। अरे बाप रे, इतना धुआं लागत बा, का बता। का समधिन? अरे समधिन, आ गया का? हाँ समधिन, का करी, आ गवन। और मजे में हऊ? हाँ, सब मजे में है। तू मजे में है? हाँ, मजे में है। हम तो जाने एकदम टनाटन है। आ दामाद? अरे, ऊ घोड़वा के सार उही दरे बाटे। ऊ का, ऊ तो एकदम मजे में रहत है, ऊ कहिया बेराम रहत है। बिटियावा, यहाँ ना आओ। काहे के गोहरात है माई? नहीं दिखाता तो ससुर आई है। हाँ, दिखात है ना। गोर छुअत है बाबू। अरे खुश रहो, खुश रहो। करे पतोहिया, पहलवा से कैसे नहीं जुल्फी जुल्फा नैहरे में निकारत है? अरे होइगा बे, नैहरे में फैशन दिखाई ना। आई का पानी वानी लियो, खड़ी हऊ। जात है अम्मी। बदलिए से दिखात बा पतोहिया, पहलवा से बदल गई बा। अब होइगा तो क्रीम पाउडर लगाओ तो यही से बदली बा। कहा थी समधिन? हाँ। आ, तब मजे में हो? हाँ, समझ में नहीं समधी। देखा, हमार समधी जैसे जानत हो कि आज ही हमें अब आज बनवई बनवई लागी है। हला बाबू पिया। अरे रुक, रुक, आ रहे समधी। अबे आई है तो अरे नाही। अरे नाही, गरमई गरम दे, जिभिया भरे जा। अरे बाबू, वो कैसे हैं? मजे में हैं? का समधी ऐसन मजाक करत हो? बताओ, हमार जिभिया लवैया हो। अरे नाही, सहत ही सहत धरे ना। अच्छा, हम कही बस करहिया में से निकलबो, झट से मेरे जिभिये पर डाल दे। ए बाबू, अरे वो मजे में है। अरे हाँ, वो घोड़वा सार एकदम मजे में बा। ओके सब पूछत ही हमारी नहीं। आओ समधी। हाँ। चटनिया बड़ा गजब दिखाता। अच्छा, अरे तो भैया, खा के है। हाँ, हम ही बनवाना समधी, का करी? अब बिट्टी कहा तो बिट्टी कहे कि हे माई, तहू देख के समधी पगलाई गई है। का है रे? ई कहत है, पूछत है, कुछ ना बतावत है ने। ए अम्मी, हे। का? अतना बाबू को भर दे है उ टाठी भर। ई बाबू को कोठा बा कमजोर, अउ मारे पा गाड़ तुल्ली ना, साफ करू को। ना समधी। ई का कहत है पतोहिया? बुढ़ाई दम न खाए, बताए जब हमार समधी बनाए है तो ओके न खाते, बताओ कहाँ जाबे? शीशा घाटे खावे? ना समधी, ऐसा न कहे, अब थोड़ी ना। हाँ तो बाबू खूब चाप के खा, खूब चाप के जब तुल्ली मरबा ना तो खूब समधी ने साफ करवाया। ऐसा ना बोले चाहे तो बिटिया। कहीं साफ कर दे, का करे के बा? हट जा तो बाबू, साफ कर दे। समधी खवावत है, गुड़वावत है, जा समधी से मिला जुला, वो नहीं साफ करी। समधी ना खा। आज सब अरे समधी का कही? अरे समधी बैठा। ना खा। अरे ले ले, लड़का टेढ़ा जे सी। देखा जे हमके खावन पसंद कर सो समधी। अच्छा, ए बाबू, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। तोर मुड़वा बैठाई। अरे बाबू, तो बिना खाए ने कुल काम कइ दे। रुका समधी, हम तो दूसरे खाई। हाँ, हाँ, हमका दूसरा चाहे। दे माई, हम खाई ले। तो न गड़बड़ होए कोठा। ए माई, का बोलत है? अब हम ये बैठ जाते समधी, ई कुर्सी हटाई दे, तू बैठ नहीं रहा, हटावा। हटाई दे बेटिया, हटाई दे। हाँ, हाँ, हटावा, हम ही बैठ जाबे। बाबू ना, ई हद कइ दे हैं, इहाँ दरे आई कि इहाँ दरे समधी औरे कुल इज्जत धोई के धई देत हैं। बताओ, खाबे ना समधी भैया। बताओ, हमार समधी बनाए है, तना खाबे? हे माई, हम मांगत है तो नहीं देत हो। अब हाथ एक कंची मारब, जल्दी छुआई देबे तोरे ओठ से। बड़ा जीभ लपलपात रहती है हाथ के इनकर। कहो समधी। हाँ समधी। तोहरे हाथवा के त पकौड़िया इतना मजा आवता कि हाँ, फिर अगर तू हमसे मोहब्बत कर ले तो और मजा आवे। ई का कहत समधी, तोहर शरम नहीं आवत बुढ़ाई दा? अरे का शरम आए? बतावा, तू बूढ़ा नहीं है, हम बूढ़ा नहीं है, बड़ा बुढ़ाई कट जाए कम से कम। एक लेखे बात तो सही नहीं कहत है। ए माई, ज्यादा ना पकड़ पकड़ करो। अरे माई, हटबो तू, जा पहले, जा काठ गोदी लगाई। बैठ के हम ताकत हैं, ससुर के सामने माई हंस बैठ गई हैं। आई हन खूब बबुआ हमार, खूब लहावै द, हमारी अम्मी को हमार दिमाग खराब बा। अरे पतोहिया, कैसे मार बरबरात जात है। अब है का जनता नहीं, अब जानत है ई बात चर्चा रही। तब ये कहन पत बिटिया के बनाई दे, काथी पकौड़ी खाता नहीं माई ते बनाई दे। जीभ लोढ़ा बहुत लोढ़ा थे इनकर। तब समधिन नाश्ता वास्ता कर लिया, पतोहिया कह दे जल्दी से तैयार होई। का समधी बुलावे जाई है बिटिया के? आई हाँ समधिन, अब जानते हो बेटौना भैंस चरावत, अब चली हमू सबेरे है, नहीं तो अब जान ला नरिया ले, उहो घोड़वा आवत रहा, कहीं हम ही जावे ससुरारी। जानो तू समधी, हम का चली इही बहाने भला अपने समधी से मिले आए। भले चला समधी होई के, इहे देख बहाना रहा, इसे चलावा करे। हाँ, हाँ, एक, अब जब बजियो ना तब भर आऊ। समधी, देखा नाश्ता पानी खवाई दू एकदम। हाँ, समधी, अब होई गया। लग देखा, विदा करब, चले दे देखा। अब होई गया, समधी ने के तैयार हो यार, ना लत्ता भराई दे, तैयार तो ऐसे ही रहत ही हमेशा। अरे, 1 घंटा से जो हत है, देखा समधी। हे, लेके चल, ना चली। चल ना। अपने ससुर लेके ले दो, बू। का करे माई, तू लेके चल तू ना। चला। अरे राम। चल, चल, चलो समधी, चलो, हाँ, चलो। चला, हुआँ सड़किया भर पहुँचाई। हाँ, चलो, चलो समधी। माई, अब जात है, पता नहीं कब आऊ। अरे, है गे बिटिया, समधी निच के है। हाँ, हाँ। एक आध हफ्ता के बाद फिर भेज दे है। अरे, तुरंत ही छोड़ दी का? ना ले। अरे, अरे। माई दा सुन, मैया तेरी बगिया में मैं हूँ एक चिड़िया रे। अरे बिटिया, ऐसा ना रो। रात भर बसेरा है, सुबह उड़ाना है। ए बिटिया, ना रो, ना रो, ना रो। अरे, ना रो, बिटिया। अरे, समधी, तू काहे के रोवत है? अरे, का करी समधी, सोचा था कि पतोहिए भर ले जाई, तोहू के ले जाई, तो बहिना रहा। अरे तू हमके ले जो आबे है। ए बुढ़ऊ, तू तो इहे तर कुल छिंदरवापन कई देबा, चलता बाबू। अरे, ई चल पतोहिए, चल, चल, चल। हाँ, हला है समधी, पक्का से बोला के ले जाए। दा, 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 दा। अरे राम दे। नहीं, चलत है, फोन सोन लगाए। अरे, समधी, रुका, रुका। अपने समधी को देवैया हम। हाँ, देवैया है। चुमा मत आही। हे बाबू, हट रे। कहाँ गई समधी? बेचारा का करे लागिन? कुछ तो हके देवई न गई होई ना। अच्छा, अच्छा, अच्छा। ला समधी। हाँ, हम के है? हाँ, तो हाँ, इन बदे होई। अच्छा। अरे माई, हम तो पाए रहे हैं। अरे, हे माई, तुहिन तो पानी पीबू। हऊ अकेले। हाँ। ओहे के समधी। हाँ, सोचा हम के खातिर है। चल, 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 समधी। हाँ। ओहे के समधी, जा बढ़िया से। चल, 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 तो समधी। आज ही बोले लगा था, किसान के हम दे दिए हैं। आओ, आओ, आओ। जल्दी। आ, जल्दी से। आई पतोहिया, आई, आई। अरे राम रे, अरे, ए। जैसे कौनो इतना बड़ा पत्थर गिर गया है, इससे तो हम मेहरिया आई हो, समझा? अरे, तो काल ना मेहरिया तो कोई में पेल दे हो, कहाँ गिराया हो? अरे, तो जैसे तुम पाए हैं, यही है। कौनो पत्थर नहीं है। हे! अरे, आ गया रे, बैठ, बैठ। देखा, देखा, साइड से फुसलावता। कम से कम पहले से दे, पहले मार में करे लागे। अब इसका भैंस, भैंस, भैंस कहाँ गई? भैंस चरत हन बाबू। अच्छा, चरत हन, जात हन भैंस में। हाँ, तू जा, भैंस मेहरारू हमार आ गई, अब कत्तौ हम ना जाब। जाने? कहत है? बाबू रास्ता में कुछ छेड़खानी तराई करत रहे। नहीं हो, ऐसा कोनो बात नहीं बात है। ए बात वो बताई जा, यारे के बताई जा। कौन विश्वास था, जाने? देखिए, एक बात बा बेटा में, ए दैया गवन है अपने समधी की, जान लो समधी खा के पकौड़ी, बेटा वो गोड़े अरे तो पकौड़ी खाया ना, दूसरा कुत्ता नहीं खाया। अरे नहीं खावा है। अरे हमका दूसरे पतरा याद हो, तोरे पर भरोसा कम रहत है ना। तू काहे मारत रहत है? लगे पर पालो का ना, इतना फूल के उतरा, समझा? ई स्टाइल है ये मार, जाने? कब स्टाइल है कि जाके भैंस चराई, समझे? अब पानी लेके आए जरूर, ये घुसुरा ना लइहे, रहे कि पाई के बाद। अरे हमने पानी सानी नहीं किया, जाने? नहीं आओ, आओ बताओ, करेजा बैठे। मजे में रहू, हमारे याद राही करत रहू। आज खूब करत रहन, एक बात ही बा। हाँ। बाबू गरहन मारे उपद्रव मचाई दिहे रहन। ऐसा? अरे टाठी भर माई अम्मा हमार पकौड़ी दे दी है, आ उनका कोठा पकौड़ी। अरे, सब हो के कटिया होतिया, सब नाश हो जाए। ई बुढ़वा पूरा बर्बाद कर दिए, काहे खवा जो जाना तोड़ कर कोठा से गड़बड़ा है। अरे तो हो गया ना, तो समधिने से मिला रहे ना, ऊंच नीच ना देख रहे, सब रेला रेल। अरे का बताई, कुल धोए धाए पर हम बड़ा तकलीफ हो गई, खाए लगा। पानी चढ़ाई पिए रहे। पकौड़ी खाई तो पानी न पीही। अरे तब तो पूरा भ्रष्टाचार कर दे रे, बड़बड़वाई दे मुआ। जाए दे उधरे कहन भैंसिन में, उधरे कोठा गड़बड़ा तो हगी पदही, हमसे जैसे हाँ, सही बात। चल कमरा में, चल, चल, चल। हाँ, कमरा में जाने बस हमारे को बल्टियो दे रे, कहाँ ले गए बुढ़ौनू? अरे ले तो आई गए ना। जाए दे, कहाँ रखे हो? हो, ये चल रहा।